लाओ जौन है कि जल्दी जल्दी कंडा पाथी दई, अपन छुट्टी मिले, फिर नहाई धोई जाए, बनाए ली सोई छोटकी, अपन खाई पी जाए। अरे बड़कई जिज्जी, कहाँ चली? गोबर ओबर पाथे चली का? हाँ बहिनी, ना के बैठा बच्ची, गोबरे पाथे चलिन, तुम कहाँ चली? तोहरेन घरे जाइत रहन, दू ठैया आड़ी प्याज, चार ठैया हरियर मिर्ची हुए तो दे दे तू। जा घर में छोटकी है, मांग ला जाए। बड़े सबेरे सबेरे प्याज हरियर मिर्ची का बनावे जातू बहिनी? हे बहिनी, हमारी जौन है कि बहनोई आए, तो जाई जाती प्याजी छान दे, चार ठैया अपन चरफर चरफर अपन खाई लिए, नाश्ता पानी अपन मंगावा, नहीं तो हम कहन लाती प्याजिन छान दई। नहीं, नहीं, सही बात है। दालमोट बिस्कुट से अच्छा तो प्याजिन छान दिए तो बढ़िया रहत है। हैं? जा मांग ले जा, छोटकी है, हमारी सास है, मंझली, सब कहू है, जाओ। हमहू जाए, जाए बहिनी, जल्दी से गोबर पाथी ले जाए, ओके बाद नहाई धोई आए फिर। चलो जा, अच्छा पाथी आओ जाए। अरे हमार बेटवा नानी के गाड़ी चला रहा, चला ले बाबू, चला ले, वहाँ दुआरे तक का चला ले जा, तोर पापा लावा है बम्बई से तोरी खातिन। ए अम्मा, कतनी बढ़िया चला दे, भुर, भुर, भुर। बढ़िया न चली, 5000 रुपया के गाड़ी निखरवाए के तोरी खातिर नानी के लावा है। हाँ, जैसे लागत बड़न के कौनो सयानन के बाइक आए। अरे वाह, अरे छोटका तोहार लड़का तो बढ़िया गाड़ी मोटर चलावत हो। आ ना के बैठा बच्ची, कैसे हमरे घरे? हे बहिनी, दू आड़ी प्याज दे दे तू, चार ठे हरियर मिर्ची दे दे तू। वैसे का करी हम? ए बहिनी, हमार बहनोई आए हैं, चार ठे प्याजी छान दई ता। चली जा ना के बैठा, यस नहीं तुम्हार नाक तोड़ी दिया भाई। मांगी मांगी के अपने बहनोई का प्याजी खवाई है, खरीद के नहीं लाई सकत तू। दुकानें सब बंद हो गई का गाँव भरे की? नहीं हिया प्याजी बनावे खातिर जैसे लागत हिया व्यापार करे हन। दुकाने चली जा तो रुपया खर्चा हुए। हाँ, हाँ, जाए हमारे घरे कुछ मांगे है छोटका तो बताऊ भाई। हाँ, बड़कई जिज्जी होती तो भला दई देती, लेकिन तुम हो ना बड़ी। बोला तो बहन चोटिया तुम्हारा पकड़ के हम बताई। आई ना बड़ी प्याजी पकौड़ी बनाई हूँ। चला ले हमार बाबू, चला ले हमार छुआना, चला लिया जा, जा दुआरे चलाया जा। ए अम्मा, दुआरे हम ना जाबे, दुआरे जाई तो ना, जौन है कि सब लड़का, जौन है कि हमसे छुड़ा लिया थी गाड़ी। हे बेटा, तुम चला जा, देखित कई के हिम्मत परत हमारे बेटवा से गाड़ी छुड़ावे, तो हम फिर जोटाना पकड़ पकड़ बताई। लइके आना जौन अपने अपने कमाई के अपने अपने लड़कन का यहाँ जौन है कि चलवावे ये गाड़ी। शौक लागत बड़े लड़कन का ना, तो अपने अपने महतारी बाप से मांगे जाए, केहू का दिहा ना, जा चला जा तुम दुआरे। आ जो कहू चलावे तुमसे छुड़ावे हमका बताए तुरंत, तो हम बताऊ बस। ठीक है अम्मा, हम जाई तो फिर चलावे। रुपया लाग है, रुपया। हमार मनसेधू रुपया लगाइस तौन हम सबका चलावे दिया ना। ला पतोहिया ला, चाह पानी बनी गा हुए तब तई। अरे राम हो राम। ओके दुआरे तक का नीलमिया के घूमियन मारी, जैसे गठिया बाई धारिया। मारी वही मैया रहा, ऐसे नहीं हुआ था। ले पतोहिया चाहवा बनी गा हुए तो ले आ जा, जा। दतुन अतुन करके आ नीलमिया के दुआरे से टुरवाए के, बहनी वास हम कहन दतुन कराई दिए। हम चाह पानी नाश्ता पास्ता हम कुछ नहीं बनावा। हो तू लगाइला जब ये लिपस्टिक, हिलेला आधा डिस्ट्रिक्ट, ढिंचकटा। हो जिला टॉप लागेलू, कमरिया, आहा, कमरिया, कमरिया तोहरे ला फालू, कि लाली पाप लागेलू। सासू अम्मा ला तुम्हारे साथे सेल्फी ले ले यार, रील्स बनाए रहन। अपने सासू अम्मा का दिखाई ना, हमार सासू अम्मा बहुत अच्छी हैं। एक बात बतावत जाओ दुई जनी, ई चाह पानी आज को बनाए रहा है? बड़की तो गई है कंडा पाथे, आ छोटका ऐसी बैठी, तुम जौन है कि फोन लिए वीडियो बनावन जुटी, तो बच्ची नाश्ता वास्ता को तैयार कर रहा आज? अरे सासू अम्मा, तुम तो जानते हो सबेरे सबेरे उठी के हमका रील बनावे का रहत है। अब इंस्टाग्राम पे यहाँ जौन है, इंस्टाग्राम वाली हन, यूट्यूबर हन, यूट्यूब वाली हन, तो फिर जौन काम जरूरी, वो काम जरूरी करबे ना। अब चाह पानी तो छोटका बनाई सकती है। तुम यूट्यूबर बनी हो, तुम रील बनाओ, तू इंस्टाग्राम पे यहाँ रील बनाओ तू, तो का हम फालतू बैठी हन, तुमका खातिर खाना नाश्ता बनाई, हैं? अरे तो इमे हम का करी बहिनी? अपने बेटौना कहीं, हमार बेटौना भूखा रहत, वही कहीं हम मैगी बनाए खवाई देना, आ जही बनी नाश्ता तही हमहू कर लिया भाई। चली गोबर पत्ता पाथियन, चली नहाए धोए के जल्दी से बनाए हुई है छोटका मंझिला होरी, नाश्ता पानी करी त जूमा जू पर आई। मार वही पेट कलौला जैसे चूहा कूदत पेटे में। यही ठंडी में यहाँ तो गरमा गरम आलू के पूड़ी, आ बढ़िया अच्छा सबेरे मिल जाए तो मौज आ जाए। का पता छोटकी मन भय हुए तो वहू का पूड़ी पसंद आलू की, का पता बनौबे भय हुए। बड़ी तेज भूख लागी। अरे तो बहिनी, हमका काहे गुर्रातू है? तो का करी, का ना गुर्राई, हम जिम्मेदारी लिहन घर भरन के, तो घर भरन खातिर नाश्ता बनौबे। अरे तो बहिनी, हमरे बारे में कहू सोची कि सास भूखन मरत है, हैं? दुई जनी आपस में कुटुर कुटुर कुटकुटौआ कुकुरे बेलरिवा के तना लड़े लागी, हैं? वह तो अपन जिम्मेदारी समझत बड़की, लेकिन तुम दुई जनी पटैतिन में मरी जातू है। हे बूढ़ा, हमका ना मरना नहीं है बहिन, बतौबे फिरी। हम नहीं ने घर में पतवा है। यही से कुछ बैलंडिस बोले वाला नहीं ना। हाँ। नहीं, या तो भूली जाए कि सास आही बैठी। अम्मा, ए अम्मा, हमार साइकिल, हमार मोटर गाड़ी लई लीन। मम्मी के बेटवा आए हैं घर भरे मइहाँ, गाड़ी आई तो घर भरे के लरिका चलइहैं बेटवा हो। कैसे कह दिया कि घर भरे के लरिका चलइहैं, आय? हमार मनसवा कमाए के लावा, अपनी कमाई तो हमार लरिका खाली चलाई, तुहार नाई। अरे छोटका, कैसे बात करतू है? अरे जैसे हमार जैसे तोहार, ई घर मा जौन चीज बत सामान आवा सब यक्कै मा है अबे सब जने। हमका हमार गाड़ी चाहिए। कैसे? अबहिन देख, अबहिन देख, हम बताई थे ना, अपने अपनन कहिया जब बड़ा शौक लागे ना लइकन से गाड़ी चलवावे, तो अपने अपने मनसवन से कह दिया अपन अपन कमाई लावे। ला बहिनी होरी, हम नहाए जाई, तू मन चाहे अपन नाश्ता पानी बहिनी होरी जो बनाए हो, अपन निखार दियो, खाए लई। कैसे कह दिया तो कि अपन कमाई से लावे है? ई घर भरे में सबका हक है, जौन सामान है, समझ गई? ई का हुआ लाग बहिनी, लड़ाई करतू का? तोहार हिम्मत कैसे पड़ी, हैं? हमार मनसवा गाड़ी लावत, तोहार लड़का चलावे। ले, ऐसे हमार हिम्मत पड़ी। लई लियो अच्छा तुम मंझिला अब हमसे, अब हमसे लई लियो तुम प्रसाद, समझ गए? हमारे तमाचा लगावे के कोशिश करे तुम। आज तक का हमार मनसवा हमारे एक हाथ एक छुआई नहीं दी, दुइ लड़का के महतारी बनी गए हैं। तोहार ये औकात कैसे परी? तो हुआ रहू बेटवा, आइ के का हम कूटा अच्छे से। हाथ लगा के देखा तुमका ना बैठा बहिन, हम ना बताई देत कि हमारा नाम मंझिला नहीं है। अरे सासू अम्मा, ये का आया हुआ सब? अरे बहिनी, वहाँ पहिले बचा चला इनका दूनन कहिया, कुकुरी व बिलरिवन कहिया, नहीं लड़के लड़के, अब बहिन लड़कन लड़कन मइहाँ सर फोड़ ले यहाँ देवरानी जेठानी मिलके सब। अब टोला मोहल्ला और हँसी का हँसारा करी, बचा चला दूनन का, छुड़वा चला पहिले। उतारी जावा, अरियन नहीं लपड़े लपड़ बहिन कनपटियावे लागब तुमका। ए, हाथ लगा के देखा छोटकन ना तुमका बहिन हम टूरी देता। तो हमका मारिए, हमका मारिए, बड़े बाप की बिटिया बनी है। मारेन तब का उखाड़ी पाई हमारा? मरबई, अबहिन और मरबई तोही का हम। अब की हाथ लगा के देखा, हाथ लगा के देखा, ना तोही का हम जेहले पहुँचाई देता। अरे काहे मरी जातू दूनो के दूनो कुकरिया बिलरियन की तना कर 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 लगाए हो लड़िकन के ऊपर, हैं? अगर घर के लड़िका ही, हैं? वह बेटौना गाड़ी चलाई लीस तो घरहिन के तो गाड़ी आई। ए बूढ़ा, तुम अपन जबान बंद कर ले, हमार मनसेधू कमा के लावा रुपयन का, समझो? अगर इनका मनसेधू कमा के लाउते तो इनका लड़िका चलाउते, लेकिन हम इनके लड़िका के चलावे के ना दिया भाई, सबका ठेका नहीं लिहन पाले पोसे के। और तुम ज्यादा अम्मा ना बनो, सूधे सूधे अपने लड़िका से कह दियो, ये गाड़ी पर से उतर जा, नहीं बहन ठोंक पीट के बराबर कर दिया। ना उतारी, देखी तो कैसे उतार लिया, ना उतारी। चला रे यार रे नवा, चला तो। हम ना उतरबै अम्मा। उतरा, हमका हमारी गाड़ी चाहिए। ए अम्मा, हमारी गाड़ी चाहिए। ले बेटवा, तोरी गाड़ी ले जा। हमारी गाड़ी मिल गई। अब तोही का हम बताए, हमारी बेटवा कहिया तो ढकेले धक्का दे के गिराए, अब तो हमसे बच ना पाई है। अम्मा, हमरे चोट लाग गई अम्मा। बेटवा उठ, तो बहादुर के लड़का आई, उठ जा, उठ जा, बहिनी का बताई त नानी का हम। आ, आ, हम निपटाई खातिर तैयार है ना, आ ना, निपटाई खातिर तैयार है, तो ना छोटा ना पकड़ के हलाई डारी तब। आर्यन, ए बाबू, उठ जा, उठ जा, दे तोरी अम्मा मारत है वही का। ए अम्मा, चाची के कस के मार, ए अम्मा, मार कस के। हम कही तो हमका छोड़ दी ना, पाई गई हमसे बहिन। आ तो तोर हम जान ले लिया भाई हम। नाक कटाए ससुरी हमरे घर की दूना की दूना। अब उठ जा, छोड़ दिए एक दूसरे का यहाँ। लड़िकन के पीछे कटी मरी जाती कुकुरिन की तरह। उठी जा, हम कही टोला मोहल्ला देख देख सब मजा लइ रहा दूर दूर से कि इनके घर में देवरानी जेठानी कुकुरी और बिलरिवन की तरह लड़ती हैं। हम कही छोड़ दे मझली, हम छोड़ब ना बड़कई दीदी, चाहे जौन होइ जाए। आज बिना चाह पिए, आज इनका हम आज खुथरिन डारब। वैसे चाह नाश्ता इनका बनावे का रहा, आज बनाई नहीं न। इनका जनती है कि हम यूट्यूबर हैं, हम रील बनाई, वीडियो बनाई, तो हमका टाइम नहीं मिलत है। जौन काम जरूरी, वो काम हम करी थे। लेकिन ये मजाल के नाश्ता पानी बनाए लिए, एक तो गुस्सा हमरे पहिलवै से लाग रही। आज इनका हम छोड़ब ना, अब तो लई ले। ले, लई ले, तू मरिया तो का हम छोड़ब? ओए, ओए, ले लगनवा, हमारी अम्मा तो मारी सी एक लात। ए सासू अम्मा, बहिया चलो, इनका ससुरिन का लड़ी लिए दिया मानो भारी के। हरिया बच्ची होरी का तमाशा तमाशा करवावन जुटी हुई, सब मनई द्याखत टोला मोहल्ला का। ए सासू अम्मा, तुम यहाँ चली जा, नहीं तो वहाँ पाई जाई हो बहिनी। आज हमका एक अच्छे से काढ़े दे पहले। बच्ची हमरे तो ढेरे लागत है। ई का है अम्मा, ई सब हुआ था? आए गया, अपनी अपनी नानिन का समझावत जा, हमरे तो बस का नहीं ना। गुत्थी में गुत्था इनका रोज का यहाँ कहानी है, एक दिन का ना आए। अरे छोड़ दे छोटकी, ओ मंझली छोड़ दे, ई काहे तमाशा लगाया है? आए गया, कहाँ से आए घूम घाम के? ई लग गया जा हमरे बेटवा खातिन गाड़ी लेके आओ। जौनी बीती के गाड़ी के कुकुर के लड़का खातिन आवा, वही तन के गाड़ी हमरे लड़का का, वही कलर का, वही डिजाइन का चाहिए। समझ गयो? ई कुकुर के लड़का का अब गाड़ी ना चलाई हमारे बेटवा। ई लग गया लेके जा, हमहू पैसा वाली है ना। हाँ। तो पगलाए वगलाए गई का, हैं? जब घर मा एक ठे गाड़ी लड़िका खातिर है, तो चलावे ना, को मना करिया? ए मंझिला, हम ना चलावे द्याबै गाड़ी, समझ गए? हमार मनसवा हमरे लड़िका खातिर लइके आवा। अबहिन तोय मरबै ना, अबहिन समझ में आई जाई। हमरे लड़िके तोहरे लड़िके का, जब यक्के भैया सब जने रहवा जात है, तो जौन चीज बताई, सबके खातिर नहीं आई। हम लइके आए तो मझिला भैया के लड़िका ना चलाए पाई, आए? सबके लड़िका चलइहैं। हे छोटकऊ, हम कहि दीना, तोहार गाड़ी हमार लड़िका छुई लिहे ताव, ताव हमार नाम बदल दिहा। अब बताओ, तोहार गाड़ी हमार लड़िका छुई ना। हे बेटौना का बाप, ई लग्गे जा लइके आ, हमार ई कुकुर के लड़िका का गाड़ी तो हमार लड़िका छुई ना। समझ गए? इहे लग्गे लइके आ। देख लिहा अपनी अपनी देविन कहिया, देख लिहा। ई देवी आई तुम्हारी जौन सर पर चढ़ के तांडव करती, तांडव। इतने दिन से यक्के में हम घर दुआर चलाए लई गए ना, यक्का मइहाँ बांध के रखे न, लेकिन अब हमका लागत यक्का मइहाँ न रह पइहैं कऊ। अब बस ये अलगे अलगे भैया बंटवारा कर दे, तोय अलग, तोय अलग। आ ये बड़की कहती हम रहि जाबे, तोय दूनो अलग रहि जा। हमरे बस का नहीं, ई सर पर तांडव करवावे का। अरे तोहूँ अम्मा का छोटी छोटी मेहरियन के बातन मइहाँ अलगे पलगे का नाम लियात। नहीं तो का करी बेटा, का करी हम, हैं? अपने सर पर इतना तांडव करवाई रोज, तुम तो दूनो बहिन कामे पे निखर जाइयो। आ ई इतना कुकुरिया बिलरियन की तरह पूरा दिन लड़व लड़ करती ही दूनो। हाँ बूढ़ा, कर दिया अलगे, अलगे रहे के हम बहुत दिन से सोचन, कर दिया हम पाई छुट्टी, कर दिया बूढ़ा, कर दिया। हमका ई कुकुर के साथे रहे कौनो शौक नहीं लागे, हम रह लेबे बड़कई जिज्जी कहती। नहीं बच्ची होरी हाथ जोड़ी थे, तुम दुई जनी अलग अलग रहा, हम बूढ़ा के लइके रहबै। हमका नहीं रहे तुम्हरे पंचन के साथे, हमहू के सकून के जिंदगी जिए के। अपन मनसवा, अपन लड़िका, अपन सास लइके हम रह लेब। चलो आज से अलगे अलगे बाटी बराई दे, अपन अपन हिस्सा पूरा ले लिया, अपने अपने अलगे चूल्हा धर लिया। ठीक है, जहाँ संझा तई बटिया, जहाँ ई लग्गे बाटो। आज जब तक चूल्हा ना धर जाई, जब तक पानी पीब ना हम। आज नाश्ता पानी वैसे नहीं मिला, चाह नहीं बनी, आज चाह जबै बनी जब तीन चूल्हा जली है तो। चलो, चलो बहिनी होरी बाटी दई, अपन अपन बासन बढ़ा लिया जा, अपन अपन चूल्हा अलग करत जा। आई गए सकून तुम पंचे, तुम्हारी पंचन के रारी मइहाँ, आज हमार महतारी हमसे अलग हुए कहा था। ते काम करो ना, महतारिन के पल्लू में घुस जा, मेहरिया कम जरूरत ही। बहन मरबे एक लात तम भसड़ी जइहा बहिनी, बोले तमीज नहीं। हमार का हमार बासन दे दिया, हमार चूल्हा दे दियो, हम अपन गैस सिलेंडर धर लिया, खाना बनाओ। हमार का हमार दे दिया, मैं नहीं हरिया क्या। बांट दे अम्मा, ई दोनों अलग रहिहैं तबहिन सलकुंती होई। तो वहू छोटका तुम्हार जबान बहुत कैंची है चलत। हे मंझिलऊ, हमका ज्यादा इगिर तिगिर करे के जरूरत नहीं, सुना जा अपनी मेहरिया का। अरे अपनी मेहरिया का तो सुनौबे करब, लेकिन तू सबसे छोटी आई घर की, तुमहू तो तमीज से बोले के तमीज नहीं सिखाई तोहरे महतारी बाप, हैं? तुम्हारी जाति नहीं आज ई अलगे उझा होई रहा, नहीं तो जैसे तोहार लड़िका वो गाड़ी चलावे, जैसे हमार लड़िका चला लेता तो का होई जाता? बस करो, हमरे महतारी बाप पर तो जाए कोशिश ना करो, हमरे नैहरे तक का, नहीं हमसे बेजा ना होई, समझ लिया मंझिलऊ। अरे जाओ भैया तुम हियाँ से, नहीं तो हूँ कहिया कुछ कहि दे उल्टा सीधा बेजा, इके जबान में लगाम नहीं हरामखोर का, कुछ कहि दे तो फिर हमसे बेजा ना होई, हम इका बहिन मारिन टूरी डरबई। हे अम्मा, कर दिया वाला, कर दिया बहुत, हम ई घर से हमहूँ ऊबि गए ना। ई दोनों जनिन से लड़ाई से हमार तो दिमाग खराब होइगा। संझा का सुबेरे जाई तो संझा का तब पर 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 दोनों लड़ा करती है, ना तो मंझिला कम है ना तो छोटका कम है, कहीं का कहीं हम। हमार यही में कौनो गलती नहीं, जान दियो बेटौना का बाप। हाँ, हमारी कौनो गलती नहीं ना। हमरे लड़िका गाड़ी काहे छुए? जब उनके लड़िका खातिर कौनो खिलौना आवत तो हमार लड़िका मर जाल के छुई लिए, तो हम काहे छुए दई? अब बूढ़ा ई लगे बाटो, तब्बे हम चाह पीबे कुल्ला करबे। चलो, चलो, ई लगे बंटवारा करी। चल रे बड़की, तोहूँ अपन अपन ले ले, चल, चल। चलो बहिनी होरी पाए गए सलकुंती, जतने दिन ले हम पंचे चलाए ले गए, चलाए ले गए। अब ई घर में तीन देवरानी जिठानी में कंठे ना चूल्हा बरी पाई। का करी भौजी, हमहू खुदे परेशान हन। चलो अपन अपन बांट के अपन अपन चाह नाश्ता बनावा, जब लागे भूख। हाँ चलो, तुमका लिलाई तो बहिन अच्छा अच्छा नाश्ता। एके छोटकी के जबान में लगाम किंचव नहीं ना। आ तुम का हियाँ उलरत हुआ तनी देर से खड़े हैं? जा तू नहीं तुम्हार महतारी गए हैं। तोहरी न खातिन सब रारी भई घर में। काहे गाड़ी छुए रहे रे वही क्या? हमका का मजा आई जब हमार पापा नई नई हमका खातिन गाड़ी लाई, ओए होए। तुमहू कम नहीं, जैसे तोहार महतारी जैसे तुम, आखिर महतारी के पानी में तक जाई हो। अब का नानी मोरी तुमका सबका सकून मिली गा? अलगे उझा कर लिया, तीन तीन चूल्हा एक एक घर में जल रहे। ए बूढ़ा, खाली चूल्हा अलग करे से मतलब नहीं ना। ई जौन बासन धरे, इनहुन का बांट के बै दियो। हाँ, ई नहीं कि जौन पावा जौन चढ़ाई ली ना। हाँ, चम्मच मइहाँ एक एक सुई में एक एक तीन खंडा कराई लिया बाई। समझ लियो, सब चीज बांटे में हम का चाही। देखत है कि हरामखोर के, अबहिनो इका सकून नहीं ना। हमहू का चाही, सुई में तीन खंड तो हम कराई लिया बा, हमहू का चाही। जौन तसला में बासन रखे, इनहुन का बांट के दियो। अरे बच्ची होरी, हमका ना चाही कुछ। जौन जैका बासन फासन दिया खोज ले लियो, हमार पंचन का दिमाग ना चाटो। पर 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 लगायो। चाह नाश्ता करे दिया हो बच्ची कि न करे दिया हो? हैं? चूल्हा जलाई दिया, अपन अपन चाह पत्ती चीनी ला ले, अपन अपन जौन नाश्ता बनाओ के बनाओ, अपन अपन रोटी दाना बनाओ। काले तक काले के जब बाकी जौन बची सामान अपन बांटी दिया सासू अम्मा, हमका ना चाही, हम खरीद खाए लिया। खरीद खाए का सकलिया हो? जब इनका पंचन कहिया सब चीज बांटे में हिस्सा चाहिए तो तोहू कहिया। सुई में तीन खंड नानी होरी कहती ना, सुई में तीन खंड वही है। चाहे जइका जौन सामान मिले, सब मा तीन तीन हिस्सा लगिहैं अब, चाहे टूर टूरी हमका बाँटे का परे। हाय दैया घरहिउ मा बैरन देवरानी, हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी। अरे सोने के कजरौटा मा हम काजर पार्यो, हाय दैया हौदा मा पारै देवरानी, हाय दैया हौदा मा पारै जेठानी, हाय दैया घरहिउ मा बैरन देवरानी, हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी। बस करत जाओ, अच्छा एक दूसरे का ना सुनावत जाओ। सासू अम्मा, का बनाए लई? हम तो रोटी पोइता रहेन, रोटी अउ सोची रहेन सब्जी बनाए लई, खा लिए जब नाश्ता के टाइम कहा, नाश्ता के टाइम तो होइगा खतम, सवेरे पक पका हुआ लड़ाई झगड़ा में। बनाए ले बहिनी, जौन बनाए ले हम खाए लेबै खुशी मन से। ई दोनों चंडालिन पूछे वाली नहीं चुड़ैलिनी। ए बूढ़ा, ज्यादा चुड़ैलनी चुड़ैलनी न कहा, नहीं बहिन बतउबे फिर हम अच्छे से। कइका कहे बूढ़ा चुड़ैलनी? अरे बच्ची होई, शांति होई जाओ, अच्छा ठीक है, ना कहबै। बना लियो बड़की पतोहिया, तोहिन बना ले। भैया का करी, हमरी पंचन के मेहरियन के वजह से आज घर मा तीन चूल्हा जले लागी। का करी हो फिर, मंझली छोटकी रोजे लड़ो लगाए रहती, हमार बड़किन शांत रहती घर मा खाली। लेकिन चलो कौनो बात नहीं, जले दिए तीन चूल्हा। हम सब जने तो एका मा है ना समझो, बोली तो बतलाई दी एका मा, कौनो हारी परेशानी रही तो एका मा रहब। उनका ससुरी मेहरिया मेहरिया उनका लड़ाई दियो, का करी हो फिर। अब उन्हन का तो ससुरी उन्हन की वजह से तो सब कुछ हुआ था मेहरियन की वजह से। अरे भैया, थोड़ा थोड़ा समझदारी दिखावे तो ई नौबती ना आवे, सब जने यक्के में रहा जात रहा अच्छे से। आज तीन तीन ठई चूल्हा जल रहे हैं, अबे तक का नाश्ता नहीं मिलेगा। बड़कई भौजी बनौती रही सब जिम्मेदारी से, तो सुबेरन से नाश्ता हम पंचे कर लेता रहन। चलो अच्छा ठीक है, तुम पंचे मन छोट ना करो, अलगे बुझा होइगा तो का, अब हम सब जने भाई भाई तो यक्के रहबई। हले हमरे कलुआ का पापा, तोहरी खातिन देखा बढ़िया पराठा बनाएन आलू के, पूड़ी आ बढ़िया चटनी बनाएन है। लियो ललकई वाली टमाटर के चटनी खाई लियो, घिउ कस के चुपरी दीना है। खाई लियो और लियो कोई तो गरम गरम हम सेकी था, हाँ, बताए दी हम। चला छुट्टी पाना लगे उझा होइगा, कम से कम कमे बनावे का परत है। ये कम बनावे का परत रहा तो बनावत बनावत हैजा पैठे, दिमाग खराब होइ जाता रहा वही में। अरे भैया, अब हम खाई छोटी होई के, तुम पंचे का मुँह देखी हो? आय, लाई हम दुठई पराठा, तुम पंचे खातू नहीं एक एक। नहीं भैया, तो एक खाई ले, जाने छोटकऊ ना, तो हमार पंचन का मुँह ना देखा, हमारी मेहरिया बै लौते होई। हे छोटकऊ, अब तीन चूल्हा अलग अलग भए हैं, तो खाई लिया जाओ अलग अलग, नहीं बे मेहरिया देखिहैं तो फिर लड़े लड़ गुत्थुम गुत्था करे लगिहैं। आय, काहे खातिर हम पंचे ना बेईमानी करी, इनका ससुरिन कहे नजर में अलग अलग रहो, आपस में बाहर भले खाए पी लीन जाई सथे। हले आर्यन के पापा, तुम्हारी खातिन चाउमीन बनायन है, लियो खाई लियो गरम गरम, तोहार नाश्ता होई जाई, फिर खाना बनाऊ बाबे संझा तक के। बहुत अच्छी चाउमीन बनायन, नीक लागे तब ले लियो। हम जाई जाए, चला हैजा पैठे छुट्टी पायन है, नहीं तो बवाल से। ये कम रहते रहे ना उमीन चौमीन कुछ बनावे नहीं देते रहे बूढ़ा, वही खाली पूड़ी पराठा की तई। कम से कम अब चाइनीज आइटम तो बनावा करबे रोज रोज। आखिर हम यूट्यूब वाली हन तो कम से कम फैंसी खाना खाई। आज घर मा तीन चूल्हा तो तीन रकम के खाना आज खाई सब कऊ। हमका तो नीके नहीं लागी रहा कि हम चाउमीन खाई जग पा, अब भैया हमार मुँह दिया खाई। अरे मंझिलौना खाता ही नहीं ना भाई, हमारो खाना आवत होई, नाश्ता आवत होई। अपन अपन खात जाओ, मेहरियन के नजरन में अलग अलग ठीक है, नहीं फिर खोपड़ियाव करें। और तुम दोनों की तो ज्यादा करिए, हमार तो खैर कुछ ना बोली। ई घर मा एक भौजिन तो ठीक है। हले सेजल के पापा सब्जी रोटी या थोड़ा माठा वह बनवाई नहीं सासू अम्मा तो वह बनाए दीना है, खा लिया जा। अरे तो काहे अपन मन दुखी करत है, हम खाबे ना। अरे दुखी मन वैसे नहीं, ई दोनों देवरवन का मुँह देख के लागी रहा। इन्हें सोचत होइए कि आज तीन जने तीन चूल्हा जलाए हैं, तीन अलग अलग प्रकार के, तीन भाई बैठ के एक लगे अलग अलग खाना खाए रहे। हमका खुदे नहीं नीक लागत है, का करी हम छोटकी मंझली उनसे खुदे परेशान होई गए ना। का करी रे मोटकी, हमहू यहाँ सोचित रहन कि चलो जब तक हमार महतारी जिंदा है हम तीनों भाई कम से कम एक मा निभाए ले जाबे, लेकिन ई मेहरियन के चलते अलगे उझा आज होइन गवा। हाँ सेजल के पापा, बहुत हमका दुख भवा, आज बहुत तकलीफ भई, लेकिन का करी, का करिन पाई हम, देवरानी जेठानी इतना लड़ती हैं कि हम समझाए नहीं पावा। हे भौजी, हमका बहुत दुख है, ये जग पा हम चाउमीन खाए रहे ना। हे भौजी, ई जग पा हम आलू का पूड़ी खाए रहे भैया, चटनी रोटी और सब्जी रोटी खाए रहे। ये तुम दुई जने खाओ छोटका मंझिलऊ, हमका कौनो ई खाए वाए खातिन दुख नहीं ना। हमका तो दुख ई खातिन है कि ई घर मा तीन चूल्हा जली गए, क्यों मेहमान रिश्तेदार अब हमार बहिनीवा हो रही है तो का कहिहैं देखिहैं तो। हाँ भैया, देवर राजा खाए खातिन दुख नहीं ना, खाए बनावे के चाहे जेको जौन बनाई खाई। आज हम या बनउबे तो कल वह बनइहैं, सबे को सब कुछ बनाई खाई, लेकिन बस दुख यही बात का है कि केहू आवे देखे तब का कहे कि एक अंगना में तीन चूल्हा। का करी भौजी, हम तो हारी गन समझावत समझावत छोटकी का। सेजल के पापा, अच्छा खाई लियो और रोटी लिए को तो बताई दी हम। हमार चिंता ना करो, तुम जाओ, अम्मा कहिया देखब जाए। अरे कल्लू के पापा, बे खाबे नहीं भैया, हम हुआ हुआ नाई थे कि और लिए पूड़ी। पूड़ी और ली, आलू का पूड़ी तो लइके आई, खाए नहीं ले तू जल्दी जल्दी। देखा त, काल तक का रिश्ता रहा, आज कौनो रिश्ता ही नहीं समझती छोटका कि वही ठो बड़कऊ खात है, उन्हन का पूछ ले, आलू का पूड़ी उनका बहुत पसंद है, उनके फेवरेट है, लेकिन दिल इतना कठोर है छोटका का कि पूछो ना। अरे आर्यन के पापा, भाई चाउमीन खायो नहीं ना तुम, खाए नहीं ले तू जल्दी जल्दी, और ले आई। कैसे खाई लेई, जब हमार भाई सब्जी रोटी खाए, हम चाउमीन खाई। हे भगवान, कतना जू कठोर इनका दोनों का कि बड़कऊ कहिया बता पूछिन नहीं, जबकि इमा बड़कऊ के कौन गलती? हम पंचे तो कहीं लड़तउ नहीं न, कुछ कहतउ नहीं ना, इतना जू कठोर दोनों का। मझिला जीजी, ए मझिला, मझिला हो, का होइगा, उठा तो तई। अरे एका तो देखा छोटकी कहिया, अबे माँ सबेरवा से लड़ा लड़ा लगाए रही, सबसे पहिले दौरी हो। ए मंझिला जीजी, का होइगा मंझिला? ए मंझिला। मंझली, ए मंझली, आर्यन की मम्मी, का होइगा? अरे लइके चला मंझिला इनका डॉक्टर के पास, का होइगा? कैसे बेहोश होई गई? अरे भैया, डॉक्टर का बंगाली का फोन करो, हियाँ बोलाइ लियो ना, खटिया पड़ा इनका इसी। हम जाए थे डॉक्टर का बोलाइ के लइके आवा थे। मंझली, ए मंझली, का होइगा इके अचानक? मंझिला, ए मंझिला जीजी, आर्यन की मम्मी, अरे उठो, का होइगा? एका देखो छोटकी का, सबेरा में से लड़त रही, अब सबसे पहिले यह दौरी। देख लियो डॉक्टर साहब का होइगा। अच्छे से चेक कर लिए डॉक्टर साहब। हाँ, मंझिला जीजी का जानी का होइगा। हमरे घर में लड़े भिड़े चाहे जे कहू, लेकिन कहू बीमार जान ना पारे। अरे कुछ नहीं हुआ, इनके कमजोरी की वजह से थोड़ा चक्कर आया है और ये माँ बनने वाली हैं। अच्छा हम चलते हैं, कुछ दवाई लिख देते हैं मझिलऊ, और आके हमारे क्लिनिक पे ले लेना। ठीक डॉक्टर साहब, हम ले आवे क्लिनिक पर। आपके जो फीस हो ये हम पेटीएम करे दे रहे हैं आपके नंबर पर। ठीक है, कोई बात नहीं। हे मंझिला जीजी, अरे उठ जा, सबसे ज्यादा सेवा हमहिन करबै। हाँ, ई घर में एकौ नन्ना मुन्ना मेहमान आवे वाला, हमका माफ कर दिया मंझिला जीजी, लड़ाई झड़ाई अपनी जगह पर, लेकिन एक में रहे में कुछ औरे मजा रहा था, का नहीं हो बड़कई जीजी? आज लड़ेन भिड़ेन जरूर है, लेकिन अब मजा नहीं आवत है। एक में रही है तो कम से कम नाच पेखना कूद सब कुछ होई, थोड़ा अलगे मजा रही। हरामखोर नहीं के, खुदे लड़ाई करत, खुदे खुशी मनावत है। का भा रे एके? अरे सासू अम्मा, मंझिला का चक्कर आ गा, गिरी परी रहे। हाँ तब? तब बहिन डॉक्टर का बुलावा गा रहा बंगाली का, तब आए तब चेक करिन तब कहिन कि ई प्रेग्नेंट है, जौन है कि हम फिर से बड़ी मम्मी बने वाली हैं। अरे वाह, ये तो बहुत अच्छी खुशखबरी हमारे घर के लिए। हाँ सासू अम्मा, हम तो बहुत सेवा करबै अपनी मंझिला के। हरामखोर, तुम अलग हो, काहे सेवा करिहो? सबका अलगे अलगे, केहू कहू सेवा ना करी, अपन अपन झेलत जाए। तोहूँ बड़का, तुमका अपन जब ना अपन चूल्हा अलग है, छोटका का अलग, मंझिला का अलग, अपन अपन जस लड़ी कुटी अलग भई, जस अपन अपन सेवा करत जाए, देखभाल करत जाए। हे सासू अम्मा, हमका माफ कर दियो, भले लड़न भिड़न, लेकिन जहाँ खुशी का मौका हुआ, यक्का मइहाँ अच्छा लागत है। अब देख लियो, लड़िका होई, साव बधावा होई, पेरी होई, मूड़न होई, छादन होई, गौनई होई, बजनई होई, नाच होई, पेखना होई, छठी होई, बरहा होई, सब कुछ होई, तो का हम अलगे रहबै? नीक लागत है? हम यक्के में रहबै सासू अम्मा, जौन यक्के मजा हवे। बिना लड़ाई झगड़ा करे खाना हजम नहीं हुआ, तो जब अलग होई जाबे तो लड़ाई कैसे करबै फिर? हे सासू अम्मा, माफ कर दियो, छोटका के समझ में आए गवा एका रहे का महत्व। चलो अच्छा ठीक है, अब लेकिन अलगे ना हुए, प्रॉमिस करो। सासू अम्मा प्रॉमिस करी थे, एक बार बिना लड़े कुटे बिना खाना हजम नहीं हुआ, तो अलगे होई जाबे तो कैसे लड़ब? तो हमका एक में रहे दी, एक में नीक लागत, अब ना अलगे होबे। जौन खुशी मिली आज, वही मइहाँ अच्छे से रही और अच्छे से खुशी मनाई, हम पंचे नाची गई, का नहीं हो बड़कई जीजी? हाँ, वो तो है ही है। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भाई से तोहर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए। जाइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भाई से तोहर चाची रिसियाए गई, चाची रिसियाए गई, चाचा रिसियाए गए, चाची रिसियाए गई, चाचा रिसियाए गए। जाइके मनावा उनके तू लाल, चाची कहि के बोल, चाचा कहि के बोल, चाची कहि के बोल, चाचा कहि के बोल। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। बहिनी भैया बाबू लोग, देवरानी जेठानी भले लड़े भिड़े झगड़े कुछ भी करें, लेकिन जौन यक्के मजा वो अलगे में नहीं। हाँ, जौन सुख शांति और जौन है कि सोहर भजन गाओ, खुशी मनाओ, नेवता हकारी करो, यक्के जब तक नहीं पूरा परिवार इकट्ठा हुआ, जब तक मौजे नहीं आवत है। हाँ बहिनी, लेकिन जहाँ तक होइ सके यक्के में निपटे के चाही। जब ना बहुत चले चल पावे तब बहिनी, लेकिन यक्के में नोक झोंक हुआ जरूर, लेकिन प्यारो बहुत रहा। तो बाकी बहिनी और आप लोगन का वीडियो कैसे लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताएं। ये वीडियो में नोक झोंक, खुशी, प्यार सब कुछ रहा है। बाकी हमें चैनल का दिव्या आरबीएल नाम है, तो चैनल जरूर सब्सक्राइब कर ले, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए दिया जाओ बहिनी भैया होरे इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।